आशिकों से बस यही एक इल्तिजा है मेरी, मोहब्बत ना करना, मोहब्बत ना करना, मोहब्बत ना करना, मोहब्बत ना करना। आशिकों से बस यही एक इल्तिजा है मेरी, मोहब्बत ना करना, मोहब्बत ना करना, मोहब्बत ना करना, मोहब्बत ना करना। काहे, का होइगा है मोटकाई जी? काहे इतना दुख भरा गाना गावत हियो? सुनेन हम तो हम कहन जिज्जी कुछ होई गवा है लागत है, यही मारे गावत ही गाना, ये मेरे के इतना दुख भरा गाना। हाँ जिज्जी बताओ का बात है, इतना काहे दुखी हो? कुछ तो बताओ। का बताई बहिनी, बनवारी से झगड़ा भा रहा, तो वही दोपहरे भवा रहा, दोपहरे चले गए, तब से नाई लौट के आए, ना रतिये में लौट के आए। पता लागत है कि कहूँ चले गए परदेस वरदेस। आई पहले पता कइ लो जिज्जी, कहूँ नातेदारी में कहूँ गए होए या गाँव आँव में यहाँ कोई के घरे होए, बैठे उठे होए, बोलत बतुआत होए, और तू पहले से उदास ही, उतना परेशान ही हो। हम अपने तरफ से ना रिश्तेदारी में यहाँ, गाँव में यहाँ, सब जगह फोन मिलाए के पता कइ चुकेन है, देख चुकेन, और कोई जगह स्विच ऑफ बतावे और कोई उठावे तो कहे हियाँ नाई है। तब का करी बहिनी? अरे तो जिज्जी रुकी रहो तनी, जहाँ स्विच ऑफ बताइस मोबाइल, पता नहीं हुए हुए, यही कहन उठाओ ना मोबाइल, स्विच ऑफ कर दो भैया। सही स्विच ऑफ रहा हुए तो रुकी रहो 1-2 घंटा, अबे खुले तब फिर मिलावा जाए फोन। हाँ बहिनी, यही हमहू सोचित है, हमें ज्यादा उम्मीद नाई है, कई जगह ऐसे मिलाई चुकेन है फोन, फिर मिलाई लेबे और का बात कर लेबे। अब खेतवा तो देखियो, अब खेतवा में पता नहीं लुकान बैठे हुए, छिपे हुए। देख लो खेतवा में यहाँ, चलो, आओ चली दोनों जनी देखा जाए पहले खेते में यहाँ। हम बहिनी देख आए हैं खेते में यहाँ, बहुत देखा, सब खेते में यहाँ देख आए हैं, कहूँ नहीं है। जौन कहा तू छिपे बैठे हैं, चीज ओहू सब देखेन, कहूँ नहीं देखात है। सुनो जिज्जी, हम जाइत है अकेल देखबे, हमार मन कहत है कि अभी यहीं हिये गउँवे में है जीजा, अब कहूँ गए नाई है। जाओ बहिनी, हेर लेओ, मिल जाए तो ठीक है, नाहीं तो हमार जीव उड़ा जात है। पता नाहीं कहाँ है, पता नाहीं कौने हाल में हुए, पता नाहीं हमें का पता, हमरो जीव लगा है, कुछ समझन में नाहीं आवत है। शीशे की उम्र प्यार की आखिर बिसात क्या, टूटा जो दिल किसी का तो हैरत की बात क्या, अरे टूटा जो दिल किसी का तो हैरत की बात क्या। शीशे की उम्र प्यार की आखिर बिसात क्या, टूटा जो दिल किसी का तो हैरत की बात क्या, अरे टूटा जो दिल किसी का तो हैरत की बात क्या। हम अपने लिए जीते हैं, हमको जहाँ से क्या, हम खून जिगर पीते हैं, हमको जहाँ से क्या। एक रात की होती है समा, दिन क्या है रात क्या। शीशे की उम्र प्यार की आखिर बिसात क्या, टूटा जो दिल किसी का तो हैरत की बात क्या, अरे टूटा जो दिल किसी का तो हैरत की बात क्या। काल भैया झगड़ा होइगा रहा, तब हम चले आए हैं खेते में, यहाँ लुकाए गए हैं। और लुकाए गए हैं तो हमारे हेराव परा होई, और मोटका परेशान हुई है, मोटका रोवत हुई है, चिल्लात हुई है, गई हुई है अपने सखी गुइया के पास। तो अब फोन ओन लाग गा होई, रिश्तेदारी नातेदारी में सब जगह फोन लगाइन हुई है और पूछिन हुई है कि बनवारी है कि नाई है हुआँ। तो जब हम हुआँ हइये नाई हन, तो वो कसके बताए देहैं कि हियाँ है। और यही मारे हम बढ़िया उपाय निकालेन है, खेते में यहाँ लुकाए गए हैं। अब कोई हमें हेरे जल्दी पाई ना, अब वो चिल्लाए ले, रोए ले, कम से कम तब जान पइहैं हमार कदर। अब वो हमार कदर नाई जानत ही, झगड़ा बवाल बहुत करत ही हमसे। यही एक रास्ता बढ़िया रहा, तो हम सोचन कि जाई लुकाई जाई, तो हम कालिन चले आए हैं, तब से घूम के गए नाई है। भूख तो बहुत तेज लाग है, रात को नहीं खाएन ना, अत्ती जून भर होइगा, आजो नहीं खाएन है। लेकिन चलो ठीक है, कौनो उपाय लगइबे, केला वाला पाई गन ना तो खाए लीन ना केला खेते में, और अब केला से कितना भूख मिट जाए, रोटी चावल के बातें कुछ और होत है। लेकिन एक बात है, हम्मे शक है कि जौन ललकी और दखिनहिवा ही, ये दोनों बहुत काबिल ही, बहुत होशियार ही, नंबर एक। मौका लागी तो ये हेराव करिहैं, और खेत पात और पूरा गाँव सब छान मरिहैं, एक एक घर पता करिहैं। देखो फिर का होत है, जब हियाँ ना पहुँच जाए। और सही हो, हमें लागत है कि कौनो आवत ही दुई मिला। जाई जल्दी से लुकाई जाई, नहीं तो हमें देख लेहैं तो तुरंते पोल खुल जाई। वहाँ से देखते आवा गा है दोनों जनी, और तुहूँ अपन देखत भालत रह्यो, कहूँ नाई देखाने। ना यहाँ पेड़े ओड़े तरे नीचे देखा गा है झुके, कहूँ नाई देखात है भैया, का बताई हम। हिम्मत ना हारो, कहूँ तो मिलबै करिहैं, और हेरो ढूढ़ो, और हमहू चली हेरी ढूढ़ी। अब आवाज मारो, दुइ तीन ठो आवाज लगाओ, बस आई पता नहीं कहूँ होबै करे तो बोलबै करे। बनवारी जीजा, बनवारी जीजा, ओ बनवारी जीजा, जीजा। भैया ललका कहूँ मिलत नाई है, इतना आवाज लगावा जात है, लेकिन कहूँ देखात न रहो, हमहू बलाई तनी सा। ओ बनवारी जीजा, जीजा। अरे हे दखिनहिवा, वह देख जीजा बैठे हैं, वह लुकान है। अरे दादा, वह देखो, मिल गया, मिल गया भैया, जीजा हमार मिल गया। सही ललका, वह देखो बैठे हैं और बोलत ना है, चुप्पे बैठा है दब के कि चिल्लाए ले, खूब नट्टी फाड़ ले दोनों जनी। अब बताओ हमसे कितना आवाज लगावा गा। अच्छा चलो मिल गए हैं, चलो बलाए लावा जाए। अब जीजा लुकाओ ना, अब सबे देख लीन है, बाहर निकलो, इधर आओ। यही सब शोभा देत है। बड़ा हो जीजा तू, अब पहली बात समझावे चाही तुम्हें सबका। अब तू आयो है खेते में, यहाँ लुकान हो, सबका समझाए बुझाए के राखे के चाही। आई गयो, पहुँच गयो दोनों जनी। हम जानत रहन कि तोहरे दोनों जन के अलावा और हमें कोई हेर ना पाई। तू दोनों जनी बहुत काबिल हो, हमें शक रहा कि दोनों जनी हेरिहो जरूर हमें। का बताई जी, सुकून से कहूँ बैठहू न देहो कि बैठ जाई एक जगह। और समझावा केहका जात है? तू कहत हू समझाओ बुझाओ, सबका समझाए बुझाए के राखो। समझावा वहका जात है जे समझ जात है। समझावे बुझावे हम कमी थोड़े लगाए हन, लेकिन उनके समझ में एको बात नाई आवत है। जब होई तब झगड़ा बवाल होइ जात है। अब हमसे बर्दाश्त नाई होत है। अबहीं तो हम लुकाने हन, लेकिन हम तैयारी बनाए लीन है, हम चले जाबे बाहर। अब हम घरे ना जाबे, अब समझो। तू सबे जाओ, बताए दिहो कि नाई मिले। अच्छा छोड़ो ई सब गुस्सा, और चलो घर का। ई सब कौन फायदा पावत है, सब गुस्सा किहे इतना क्रोध, ई सब नाई कीन जात है। चलो घरे, उनके जिज्जी के हमरे बहुत बुरा हाल होइगा है रोए रोए के। और चलो घरे, अरे इतना नाई रोवावा जात है बिल्कुल कि वो खा पियब सब छोड़े ही जिज्जी हमार। वे खा पियब छोड़े ही तो का हम ही हियाँ बफर खाइत है, पूड़ी पुलाव पनीर मटर काटित है। तू लोग ऐसा कहत हो? काल दोपहरन से हम एक दाना नाई खाए हन, एको दाना अन्न हमरे पेट में नाई गा है, का जान लो। और वे नाई खाए नहीं तो हमहू नाई खाएन है। अब तू लोग जाओ, अब ऐसा है कि वे जब बुलावे अइहैं तब हम जाबे, और तू सबे ना बुला लेके जाओ, और जाओ कह दो कि नाई है, हम जाइत है परदेस। तुम्हें आज चले पड़ी घरे, नाही आज चलो घरे, कहूँ नाई जाए का, चलो घरे, लौटो हियाँ से ना। जीजा चलो घरे, ई सब बाहर जाब कोनो शोभा नाई देत है। और बदनामी होई, तहार बदनामी होई, हमरो बदनामी होई। और चलो घरे, नाही कहूँ नाई जाए का। और जिज्जी के हम समझाए देबे। अब चलो घरे, लौटो हियाँ से। ठीक है, आज तो हम चली थे, तोहार सबके बात माने ली थे, लेकिन दोबारा के लिए बताए दो कि अगर दोबारा वे हमरे जीव का बाझी, तो फिर हम खेते में लुकाए ना आइबे, हम सीधे बस पर बैठ लेबे और चले जाबे परदेस। अब फोन वोन कुछ ना कइ पइहो, हमार हेरे पता निशा कहूँ पइहो ना, चाहे जितना हेरिहो। आज तो हम तोहार बात माने ली थे, लेकिन दोनों जनी कान खोल के सुन लो, उनका पहले ही बात बताए दिहो। चलो। मोटका जिज्जी, मोटका जिज्जी, कहाँ हियो? यदि हम देखो ले आएन जीजा कहिया, तुम्हार परेशान ही रोवे मैं यहाँ। देखो या खड़े हैं कि ना हमरे बगले? अरे ललका, कहाँ पाई गयो, कहाँ रहे जीजा तहार? हम इतना हेरन कहूँ नाई पायन गाँव भरे में। हम तो हेरत हेरत परेशान और रोई थे बैठ के, का करी। चलो बहिनी, पाई गयो तो बहुत बढ़िया किहो। चलो घरे लौट आए, बहुत अच्छा है। कहाँ हम्मे छोड़ के चले गयो रहा? अब हम्मे छोड़ के दोबारा एमे जायो ना। ई मेर के हम्मे छोड़ के जो गयो, तो अब दोबारा आइहो तो हम्मे जिंदा ना पइहो। तनी सा झगड़ा होइ जाए तो घर दुआर छोड़ दिया जात है। अब हम्मे छोड़ के जायो ना, ना लौट के आइहो तो हम्मे जिंदा ना पइहो। मोटका, हम तुसे दूर रह के कहूँ सुख से रहेन? हमहू तुका ओत्ते मोहाई थे जत्ता तू हम्मे मोहात हो। रात भर हम बहुत परेशान रहेन, यही सोचत रहेन कि मोटका के का हाल होई, हम यहाँ चले आए हन। लेकिन का बताई, तनी सा खटपट के वजह से हमार दिमाग घूम जात है और हम चले जाई थे, नाई संभाल पाई थे। अब ठीक है, हम अब तुका छोड़ के ना जाबे। अब तुहू जौन है हम्मे छोड़ के कहूँ जायो ना, इका बताए दी थे, नहीं तो हमसे बेजा कोई ना होई। चलो कुछ खाना वाना बनाए हो, बनाए हो तो चलो खाना वाना देओ, भूख बहुत तेज लाग है। खाना कहाँ हम बनायन है? ना हम खाना बनायन है और ना रखा है। हमरे भूख पियास लाग रहा है, झगड़ा बवाल मइहाँ हम कुछ नाहीं कइ पायन है। हे ललका बहिनी, तनी एक आज हमें दोनों जन का खाना खवाए देउ। चलो जिज्जी, हम तुरंते खाना खवाइत है। अरे हमार जीजा आए हैं, इससे कौन खुशी बढ़िया है? बताओ, भगवान हमें पठाई दीन जीजा हमरे, बहुत बढ़िया खुशी हमें मिल गवा। तो भैया बहिनी, आज के वीडियो में यहाँ बस अतने खेल रहा। और ई वीडियो अब समाप्त कीन जात है। और ई वीडियो अगर आप सबका अच्छा लाग होई तो वीडियो का लाइक किहो, और हमार चैनल नवा है, वीडियो के यहाँ सब्सक्राइब कर दियो चैनल के यहाँ। और यही के साथ वीडियो खत्म कीन जात है। मिला जाए अगले वीडियो में यहाँ। तब तक के लिए सब भैया बहिनी के यहाँ नमस्ते।